और भैया बुलेट पे जीजा चेतराम, का हाल है? मौज मा चेतराम, अपन सुनाओ। हमार लौंडा फौज में, और का? नहीं। और का? हैं? कहाँ? कहाँ? ई बढ़िया सवाल है। अरे गदहन के रही फौज मा, ससुर पढ़ी ना लिखी ना तो करी का? ऐसे गदहन के फौज मा शामिल रही है। मने तुम्हार लड़िका है, तुमहिन अत्ता अंडर एस्टिमेट किहे हो, बैठे हो। Under estimate? और का? अरे ससुर, आज अगर पढ़ी लिखी ना तो कल अंडर गारमेंट बेची। मतलब हद होइ गए यार। अरे कुछ मूर्खता नहीं, का पढ़ाई लिखाई यार। देखो ये जीजा हैं, इनका तनी बंद करी। अच्छा हाँ सुनो। हाँ। देखो आजकाल ही जौन नेतागिरी है ना, हाँ। कायदे के चीज है। एक दई नेता बन गयो, पैसे पैसा, गाड़ी न गाड़ी, जेवर गहिना, मनई और जो देखो तुम्हार जौन चाहत हो सब। मतलब समझ गया, अगर हमार लौंडा नेता बनिहैं, के अंदर बहुत क्वालिटी है, लेकिन वो बनिहैं भी तो गदहन के सुपर गदहा बनी, गदहन का नेता बनी। अरे तो ठीक है, हियाँ ते लइके गाँव गंवई से लइके चाहे परदेस चाहे दिल्ली, तो सब एक से एक गदहा बैठे, तो गदहन के गदहा मतलब गदहा के सरदार। अरे तो उससे नीक का है, हैं? और देखो, और अब जौन है भतीजा है हमार, का अनपढ़ गवार इतना ना कहा करो। आजकल अनपढ़े लोग जौन है ना, एजुकेशन मिनिस्टर बने बैठे। हाँ? और का? तुम सबने एक बात मगर तुम ठीक कहो। हाँ। हमरे गाँव केरी प्रधान। हाँ। अभी कत्ते दिन भवा जीते हुए? अरे साल, सवा साल, डेढ़ साल, और का? दुई फॉर्च्यूनर। अरे बाप रे। दरवज्जे पे। उन्हीं केरी? और का? माल काट रहे हैं माल। और कहाँ से? मतलब जौन पैसा आवा, वो खाली जौन है शोरूम गवा गाड़ी खातिर। का पता? और का? बस एक दिन कलुआ के अम्मा आई। हाँ। अरे मूड़ पकड़ के कहिन हमरे, हम तो कुछ समझिन नहीं पाइन, पहले दिमाग चकरियाय गा। अरे मूड़ पकड़ कहिन, "ए भैया, हाँ। हमार टट्टी प्रधान खाई गए, हमार टट्टी।" ऐसे ऐसे हम चौंके थे एकदम। पता है? का? चिल्लाए चिल्लाए, मुड़े पे हाथ हाथ धर धर करे। जब तो हम कहेन, "का भवा, हमरे कुछ बताओ तो, का करे लगा प्रधनवा ऐसा कुछ? अभी तो दुई फॉर्च्यूनर खरीदिस रहा।" लेकिन कहिन, "फलाने के हुआँ देख लो, उनकी टट्टी बन गई, उनके हुआँ देख लो, उनकी टट्टी बन गई, उनकी टट्टी बन गई, हमार टट्टी प्रधान खाए गए।" तब हम समझ पाएन कि मैटर का है। समझो तुम? अब हम समझेन, अब तुम तब डायरेक्ट बता दीन करो तुम, हमार जीव घन्नाय गवा हो। अरे, ओका मतलब ये रहा कि भैया के पैसा आवा रहा। अरे तो कई लोगन के बना, कहिन हमार भैया पैसा नहीं, अब हमार खाए गए वो प्रधान। अरे तो खाली नहीं है, दुनिया खात है, नेता यही खातिर बनत है मनई। हाँ। हैं, 10, 20, 50 साल उन्हें वैसे थोड़े चप्पल घसत है, मनई मनई के हाथ जोरत है। हैं? यही खातिर भैया कि जब मौका मिल जाई तो सब दाब के धइ लेबे, है ना? और आजकल ई के चक्कर में ना रहो कि तुम्हार लड़िका पढ़ा नाई है, कि ख्यालत कूदत नाई है। अरे कुछ तो करत है। बस बढ़ी जाइए आगे। वो धीरज तो धरो। सही है, लेकिन जो हम लोग देख रहे हैं ना कि हमरे जो बहुत सब गड़बड़ सड़बड़ है। अरे का करी ससुर, पढ़ी गा लिखी ना तो ऐसे कौनो काम करिए उल्टा सीधा। अरे दस्तखत बनावे तो जानत है ना। हाँ, ठीक है। हैं? तुम्हरे देश महिया अनपढ़ गवार सब जौने नेता, वो जौने अभिनेता सब बन चुके हैं, तो काहे परेशान हो? अतनी बने हैं, एक आध दुई और सही। ये बात तो है, लेकिन एक बात बताइए। हाँ। दुई दिन से हमार मूड बहुत डिस्टर्ब है। काहे? अरे बहुत टेंशन में है। अरे कोनो गोली वोली खा ले तू। नहीं। हाँ। बात ये है कौन बात? कि एक कविता हमें याद है कि बहुत दिन बाद रफीक चच्चा रहे, वो लिखिन ना फैजाबाद वाले अपने, जानन नहीं, बहुत बढ़िया बढ़िया का होता अपने में यहाँ। तो वो लिखिन रहा कि नदिया केरी पुल बहि गवा, वही के नीचे कतना मरि गवा, तोहरेन पूत के ठेकेदारी, जियो बहादुर खद्दरधारी। अब सोचो। भैया, अरे भैया, ना पूछो। जो तुम नेता नगरी की बात कहत हो, अभी मोरबी में का भा? यह भा। मैं? यह भा। कि 400 आदमी घुस गए, पता नहीं के परमिशन दिस, पता नहीं के का किस, पता नहीं के का किस, का बाबा जिम्मेदारी के की को है, के नापा जाए, के बचे, का तुम यहाँ बैठे जान पाई हो? कुछ ना जान तुम बैठ करके बस आपन वही है, ई का पढ़त रहे हो, यही पढ़ी हो बैठ के? अरे तो भैया, जी का जी, नाई खबर है, जो कुछ नाई जाना तो कैसे जाने पाई? अरे, मुलाजिम सोचो। एक नेतागिरी है ना, कितने बताओ? जौन कहे ना, 300 जीव बहादुर खद्दर धारी। तो ऊपर खद्दर तो उज्जर उज्जर चमक ही रहा है, मलमलो होइ सकत है, और नीचे भैया आसमान करिया है, हैं? और यह मन करिया के राय भवा है कि तो वही बात है। कतरा मनई चला गा, भगवान का प्यारा होइगा। बताओ। हैं? बतावत हैं 400 रहे, जिनमें से कितना 150 के ऊपर तो मतलब कुछ है अता पता नहीं है कितने मर गए और बेचारे का रहा थोड़ा बहुत जिम्मे। अभी तो कुछ एक वीडियो भी देखा, उमा हमरे देश के जनता भी बड़ी गजब की रही। कोई झुला रहा है, कोई लात चला रहा है, कोई कुछ कर रहा है, मतलब लात मारत रहा कि मतलब यहू में ना होए चाहे कि मतलब कोई चीज पाए तो वो झट्टे ये बिल्कुल कर डारो। अपने देश की जान, अपने इंजीनियर का नाहीं जाना तो, अपने देश के नेतन का नाहीं जाना तो, ऊपर तो भरोसा किए होते हो, काहे हलावे लगे जोर से? अरे बिल्कुल सही बात। उन पर तो भरोसा कर लेते हो, वो अपने कर्म से कबू न चुकिहैं। बिल्कुल सही बात। हाँ, टट्टी खाए के कलुआ केरी अम्मा केरी खाए के। नाम न ले अजी का। अरे सोचो, हरकतें देखो। हैं? तो लेकिन अब जौन नेता और ई जौन है अफसर लोग जौन गलती किहे हैं, अब उनके खामियाजा जौन है बहुत दुख, बहुत मन दुखी भवा, बहुत मन दुखी मतलब भवा। कौनो बात नहीं भैया, ऊपर राम राम करो, उनके आत्मा के शांति पहुँचे, है ना? अब का इसीलिए तो कह रहे हैं कि पढ़े, ताकि ऐसी इंजीनियरिंग न कोई करे, या का पता और अनपढ़ो रह के नेता बन गया तो, अरे ससुर नीचे से ऊपर तक कुल भांग हो रहा है पूरे कुआं में हो। सही बात है ना। तो उमा जो डूबी जो उतराई, सब नशेन में रही। है या भैया राजनीति चीजें आए। अच्छा सुनो, का? हम जा रहे हैं उसके रामरज के होटल। काहे? अंगीठी तो परचवाई, क्योंकि चाय बनवाई था, तुम हुए आओ जंघिया उंघिया पहिर के फटाक से, हैं? और नहीं तो का कहूँ, नंगे बैठन का हो? नहीं, आओ। इनका का बतावे के रहा, इनका भी बताए दो अपना। अच्छा, हाँ। मेन बात तो रह तो गई भैया, आज के बतकही तो होई गए, जौन हुए के रही है ना, वो बाकी जौन है, अब आप लोग उधर जौन है सब्सक्राइब कर लियो और लाइक कर दियो, और जौन मन में आवे, जौन उद्गार हुए, जौन कहे सुने के हुए, नीचे कमेंट बॉक्स में लिख दियो, और अगले एपिसोड के झलक दे दे। और झलक वलक का नाई है, बस अत्तिन बात कहबे कि खटिया हिये बिछी, जाने रहो। भैया चेतराम, हम चल रहे हैं। और काहे तुमने टीवीयों में यहाँ वो देखो नेता दिखाई पड़ रहे हैं। ये भैया नेतन से भगवान बचावे। हम हैं अचेत राम, अचेत पड़े रहेंगे। तुम चेत राम, तुम चेत राम। और भैया तुम रहो सचेत राम, काहे तुम जानत हो कि अपने देश में का चल रहा है, हैं? बिल्कुल सतर्क रहे की जरूरत है। चलो तुम चाय पिए आओ, हैं? हम जा रहे हैं। जय राम, जय राम भैया, निकल लो।